नेताजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, कहो दोस्त, का हाल है? ठीक बा नेताजी, हम बीडीसी का चुनाव लड़ा चाहित है। हाँ। हाँ। अरे, वो तो बहुत बढ़िया काम है। हाँ, लड़ो, लड़ो। हाँ, लड़ा चाहित है, आपका सपोर्ट चाही। अरे, सपोर्ट पूरा धन बल से कुल से देब, सपोर्ट पूरा देब और दमदारी लड़ो। हाँ नेताजी, दमदारी से तो लड़ते हैं। कहाँ रहे हो बच्चा? मुंबई रहेन हम। हाँ, कमात रहे हो? कमात रहे, खूब पैसा कमा के आई और सोचे थे कि बीडीसी का चुनाव लड़ ली। तब तोहरे सर पे हमार हाथ आए। हाँ, धन बल, हाँ, नेताजी। साम दाम दंड भेद कुल से हम तोहर साथ दिया। हाँ नेताजी, बस आपका साथ चाही। और पैसा वैसा घटी तो हो बताओ, मान लेकिन अभी व्यवहारवा बनाए ना आए हैं, हम मुंबई रह जाई थे। अरे तो कोनो बात नहीं, पैसा आए, पैसा से व्यवहार बनाते हैं। अच्छा। अरे साले। चौराहो बैठा, चाचा, समोसा खवाओ, अन्य दारू वारू पिलाओ, एकदम से तोरे पीछे घूमे लगे। अच्छा। 100 जने, 50 जने, दुई चार रोज खियाओ ना, आओ, आओ, तुम आओ। जैसे चौराहे बैठो, आओ चाय पी लो भैया, आओ चाय पी लो, आओ समोसा खाई लो, ऐसे बुलाओ। समझ गया। ये कुल जुगाड़ तो हमें मालूम रहे नेताजी। हाँ, ये तो कुल साम दाम दंड भेद तो कुल लगावे ठीक है। हाँ नेताजी, आपके बस आशीर्वाद चाही। हाँ, तो बताई थे, ये है मेहरारू के टोली अलगे बनाई दी हो। समझ गया। रुपया दे दिए रहो, ये नहीं कि खाली जाए। तो जहाँ जइहें वह घर में घुसर जइहें सीधा। वो तो दीदी बहिनी कह के, अम्मा हो पाए लागी, चाची हो पाए लागी, जही पाओ तो एक गोड़ धइए। अच्छा। तो छोट हुआ तो पहुँचता है। हाँ, पहुँचता है। छोट हुआ तो ओकर ज्यादा धराए। हाँ। वैसे अगर छोट हो तो ओकर पहले गोड़ धराए। अच्छा। अरे ओकर दिल में, हाँ, प्रेम बसत है। समझ गया। वो देखो दीदी हमार गोड़वा धइ ली। हाँ, यह कुल साम दाम हो लगावे के पड़ता है। अच्छा। हाँ, तो वोका ई बतिया बताए। नेताजी, आपे हाथ चाही हमरे ऊपर। अरे, हाथ एकदम, एकदम सर पे तोहरे हाथ हमार बाटे। ऐसन बात नहीं हो, लड़ाई जिताई दिखाई। अच्छा। हाँ, एकदम से। हाँ नेताजी, हम जीता चाहित है। हाँ, तो जिताई दिखाई और कमवा दिया अधिकार के हुई, आधा आधा हो जाई भाई। अच्छा। हाँ। ठीक बा नेताजी, जीती हम। अबे साले। ओहो, एकदम गारंटी लेत है, जिताई दिया। हाँ, नेताजी। व्यवहार बनाओ तू जाए के। ना, नहीं, व्यवहार हमारा रुपया बहुत खर्च करब। हाँ, हाँ, तो कमाए का कोनो दिक्कत नहीं है। बुलाए दो, एक महीना में का करब, 4 महीना बचा हुई ना। हाँ। हाँ, तो खतवा सील हो दियो। बस जुड़ते लड़ जाओ, वहीं रुका रहो, नहीं तो ढेर पैसा खर्च हो जाए। अच्छा। हाँ। ठीक है। अरे, ये कुल समझ गया। ज्ञान हमें नहीं मालूम बा। मोहटिया है, तब रुपया खर्च खरखराहट। हाँ। बस खिलाए रहो इतना कि मैं फलाने भैया, फलाने भैया, पंचम भैया एकदम, हाँ, हसनाम हो जाए। जेकर नाई करे, क्यों अरे यार, बहुत रुपया खर्चत बा। उस, जेकर शादी ब्याह परे ना, जेकर बिटिया उटिया के शादी ब्याह परे, वो 2-5 हजार ऐसे बांट दिया करो। जेकर मर जाए तो जुड़ते कफन लेके पहुँचो अपने बिना पूछे। ये तो कुल हुए। कफन लेके अपने पहुँचो, "अरे चाचा, लाओ, लाओ, कन्हू उठा ली।" झट से दौड़ के, अरे उठाओ चाहे ना उठाओ, दौड़ के पकड़बे करो गोड़वारी। ई ना जानो कि हम मुंबई कमाए का ही, अहंकार ना की हो तनिको भर। हाँ, अरे ई जानो कि बौरहा है एकदम गाँव भर। हाँ, ये बहुत प्रेमी आदमी है। दौड़ के गोड़वे भराए पर हो कि काका हो, ये हमार दादा, दादा हो। हमार बेटवा जी हो, अब के हम खड़ा है। प्रेम बसाओ, उनके दिल में हाली जाओ। दो बात जब पीछे पीछे गरियाई दे, तो ओका हंस के काट दिया करो। अच्छा। हाँ, पहले की कहियो जुड़ते, अम्मा पाए, जैसे वो गरियावत रहे ना, घूम के एकदम अम्मा पाए लगी। हाँ, चाची, नमस्ते, प्रणाम, प्रणाम। एक गोड़ रोम, रोम, भाई। करो। तुरंत वोट मिल जाए। अरे, एकदम दिल में बस जाबो। हाँ। हाँ, अरे, पंचम भैया एकदम बहुत नीक मनई हैं, बड़ा प्रेम करत हैं, लड़कन के उनके उठाई लियो, झट से दुआरे पहुँचो। हाँ। चोर ना समझ लिया। भाई, लड़कन के उठाई लियो, 5 ठो 10 ठो रुपया दे दो झट से, भैया जा कुछ खाई पी लियो। और भैया हो बड़ा नीक बाटो, बहुत पढ़ाई वढ़ाई करत हो, तेकर बड़ी बड़कई करो। तारीफ करी। तारीफ करो, बड़कई करो। नेता, राजनीति में बड़ा ही रुपया है। हाँ। खर, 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 तो इतना कमा मान आए पाए जिंदगी में। तो ही ना नेताजी, हम सोचें चुनाव लड़े का। हाँ, तो अब की लड़ जाओ तुम और जीत के आओ, डंका बजवाए, बोलेरो, स्कॉर्पियो में फ्री रही तोहरे लिए। हाँ। हाँ, जहाँ आओ जाओ तो हरा रही। तब नेताजी, अब हम चलित बा और चुनाव लड़ित है। तो पैसवा ले लो, बे साले। 10,000 ले चलो, खर्चो, पहले जगह बनाओ सबके। अच्छा, अच्छा। हाँ, समोसा। अच्छा, नेताजी। ठीक है। ठीक है, आनंद हो, आनंद। समझ गया। नेताजी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे बच्चा, कहो, कैसे आयो है? वो तब के हम हार गए रहे ना, बैठो, कि हमें जीतक चाही। अच्छा, वो बीडीसीया? हाँ, तब के हार गए, अब क्या आपका हाथवा चाही हमें? हथवा चाही? हाँ। कर लेबे? अरे नहीं, हथवा अपन हमरे मुड़िया पे। अच्छा, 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 हम आशीर्वाद अब हम जीत जाए। तो जिताई तो है बच्चा, घबराओ ना, लेकिन एक बात है। हाँ। तब की हार गए रहो। हाँ। तो कौन में लड़ा रहे हो? पैसा ना खर्चे रहे हो? बहुत खर्च के है। बे मर्द से मैं आइबे ना किहो हमरे लगे। हम बताए होइत साम दाम दंड भेद और राजनीतिक बारे में बताए होइत, कुल एकदम सही है, तो सिखाए दिए, जीत गए होते तब की, अब की तो चूक गए रहो, अब की हमरे लगे आए दोनों टाइम। ठीक, ठीक। और दुल्हनिया बाय? हाँ, बाय। तो उमरिया तोर केतना है? 18 साल। हट, उनके। अच्छा, ई कैसे जीतबे रे? उ पर्चवा ना भरे पाइबे। अरे, मेहररुआ 22 साल के बा। हट तेरी के। तब ठीक बा, तब तो वही लड़ाओ, वही लड़ाओ, वही ना पर्चा निकाले। और पैसा वैसा घटी तो हमसे ले जाए। ठीक, ना? ठीक। और दमदारी से लड़े। हाँ, हाँ। और सुने ना कि पंचमो हमरे ग्राम सबो से लड़त हैं। हाँ, हाँ, लड़त बाटे, लड़त बाटे। सुने ना, हमहू सुने ना है। आए रहे लगभग तोहरे लगा। हाँ, नाहीं, आए रहे। क्यों कहत रहा? नाहीं, वो कहत रहे, फलाने कहत रहे कि आवे वाला, हाँ भाई, आए नाहीं। अच्छा। लड़त बाटे तो लड़े दो। अरे, प्रतिद्वंदी रही जब ही, तब पटकी पटका हुआ था ना। अच्छा, अच्छा। हाँ, दवाई तू रुपया खर्चो, वही रुपया खर्चे, और जितना रुपया घटी हम चले जाओ। ठीक। साम दाम दंड भेद हम कुल लगाई देबे और तोहरे सर पे हाथ रख देबे और चाहे जैसे वो दबाइ के ना लड़े हो। अच्छा। एकदम दमदारी से सीना फुलाए के। अच्छा, ऐसे? हाँ, इतना काम दे दे मर्द, हमें रुपया खार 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 गिरी। अच्छा। हाँ, स्कॉर्पियो बोलेरो दे दे, जहाँ मर्जी जहाँ ले जाओ, तेल न डारो, कुछ ना, हम तेल भर के दिया। अच्छा। हाँ, और लियो दमदारी से लड़ो, हई 10,000 रुपया लियो, ले चलो खियाओ पियाओ, गाँव भर में व्यवहार बनाओ, लियो। अच्छा, अच्छा। लियो, हाँ, ले चलो। अच्छा, ठीक, जाए तब हम? हाँ, जाओ। चप्पा लागे। खुश रहो, खुश रहो, जाओ, विजयी भवा, जाओ, आनंद हो। नेताजी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे बैठ भैया, बैठ भैया। हाँ। अरे मने का हाल है क्षेत्रवा के? बहुत बढ़िया, जमका व्यवहार बनाए ले। अब बना ली हो? जस चाहे तस। और मलकिनिया? मलकिनिया तो सझइया बनाए खाए के निकर जाती। हाँ, वो का करे? और रतिया भर कहाँ निकार आते, पछिलहरा में एकदम भोरहरिया में। अरे गनुआ में प्रचार करत होई, और कहाँ रही? तू अपने मुँहे से ओका गलत बनाई देबो, तब तो गड़बड़ाई जाई। अरे हम तो कई बार रतिया भर प्रचारवे लागत है करत। हाँ, तो प्रचार करत है, वो तो अच्छा करत बा, तोहरे भविष्य के लिए बढ़िया करत बा। हाँ। अपने भविष्य के लिए उ ऐसे तो नेता हमें चाहिए। और अच्छा। हाँ, बीडीसी नेता ऐसे हमें चाहिए, रात भर मेहनत करे, दिल लगा। बहुत ज्यादा मेहनत तब उहे मेर मेहनत जे करी, ते ही सफल होई बच्चा। एका अच्छा। जान लो, हाँ, रुपया पैसा चाहे जौन होए, और जीत के आई तो हम जयमलवा डारब। मतलब हमरे मेहरारू के तू ले लिया? मेहरारू गदहा कहूँ के मेहरारू लीत है, जयमाल डारब, सम्मान करबै। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। ओका पदवी देबै, सम्मानित करबै, जयमाला डारब, प्रमाण पत्र देवाई खड़ा होइके, ऐसे थोड़ो। अब की हमें लागत है तो मेहरारू जीत जाई। हम जानी हमरे मेहरारू ले लियो। हाँ, बस। सुने के, ई गलत बात है कि हम नेता आदमी, हम इहो कुल करबै, कलंक लाग जाई कि नाहीं? बच्चा, ई कुल नाहीं करी थे। अच्छा, अच्छा। हाँ, सम्मानित करबै, तुहूँ वही संगरिया सम्मानित होबो। अच्छा। बकिर कोशिश किए रहो जीते के। जस चाहे तस कोशिश करी। हाँ, तब जाओ बच्चा, खूब लड़ो, पैसा वैसा कमी होई तो बताओ। अच्छा। हाँ, ओका लायो नाहीं मैं दुल्हनिया के, अब की ले आयो। अच्छा, अच्छा, अब की लेके आयो। हाँ, अब की ले आयो, और इलेक्शन मुड़े पाई गए है, और दौड़ दौड़ नहीं आओ, दबाई क्षेत्र में मेहनत करो बच्चा। अच्छा। हाँ। तो दिन भर हम प्रचार करी, रात भर ऊ प्रचार हाँ, करे दो, करे दो, कोनो बात नहीं है। ओका सिखाई दो तिनका। जस चाहे तस सिखा रहे, भेजे तो रहे तोरे लगा। नहीं, आए नहीं रही अभी। अच्छा। उ लागत है क्षेत्रों में रह गए, कहूँ आए नहीं पाए। बहुत नीक मेहरारू बा तोहार बच्चा। अच्छा। हाँ, बहुत नीक बा, हम जानी थे कि बहुत टैलेंट बा उ। अच्छा। उ लड़ जाई, अब की जीत जाई। ठीक है। अरे, उ मेहनत के बाटा है, तोहरे बतावे नाते हम जान गए। अच्छा, और इतना हमसे मिलवाए दो। अच्छा। हाँ, बस बल्ली पार है। अगले दाईं ले आए। हाँ, ले आओ, ले आओ। जाई हम? हाँ, हाँ, जाओ, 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 मेहनत करो क्षेत्र में। ये बैठे काम ना चली बच्चा। अच्छा। अच्छा। हाँ, खूब ओका भेज दियो, दाईं हम लगा। अच्छा। अच्छा, अच्छा, हम सब तुम चलाएब? अरे, मने चला आयो का, मने ई कुछ करे के बा, संगरिया के लेके आई, दूसर क्यों? अच्छा। हम जानी अकेले भेज नाही, अकेले ना भेजो। अरे, ले आयो, हम समझाइब ना, घर में ले जाए के। अच्छा। तब और का? अच्छा, जाए, नमस्कार। जाओ, जाओ, यशस्वी भवा, जाओ, विजयी भवा, जाओ। हथवा दे दियो हमरे। हाँ, जाओ, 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 आनंद हो, आनंद हो, आनंद हो। एकदम। हाँ, जाओ, जाओ, जाओ। नेताजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहो भैया, का हाल है? अरे नेताजी, आपके देखे थे चार बीडीसी, एक ग्राम सभा का आवत है, चारों के 10-10 हजार आप दिया था, के जीती कौन पता? हाँ, जानते नहीं। हाँ। हाँ, जीते के बात नहीं बात, जीती तो एक मिला। अच्छा। तब जीती एक मिला, अब कुल्ही के दिला में हमार जगहिया बना रही। अच्छा। हाँ, हमरे तो कुल हुए, जीत के इहे तो, हार के इहे तो, अब पैसवा दिहे बाटी तो आखिर जगहिया बना रही, हमरे हियाँ तो दरबार करिहैं। अरे नेताजी तो बहुत होशियार है। हाँ, तब और का? अब भीड़ देखावे परी, वहू 10, 20, 50 मनई यही है, हमरे उमान नतिया के एरिया में साथ दे आए, वहू कहीं है, वहू कहीं है, कुल्ही का बुलाए रहा, तब ना 10, 20, 50 गाड़ी, 100 गाड़ी निकारब, खर, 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 कुल मिला हमरे हुए भाई, जीत के इहे तो, हार के इहे तो, कुल के दिल में हमार जगह ही बना रही, अब की हारी तो अगले बार जीती। हाँ नेताजी, बड़ा दिमाग लगावा जात है। तब, तब तो आप इतना दिन से नेता अरे, ऐसे थोड़ी हर साल ये जीती थे। हर साल चुनाव जीता जा, हर साल चली थे नेताजी। चलो, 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 ठीक बा, ठीक बा।